मलकिन, ए मलकिन! का? यहाँ आवा त। जल्दी आवा। आवत ही, का चिल्लात हा? तोहरे लिए आज बहुत बढ़िया सामान लेके आए हैं। का लियाई है? जब लिया जुड़वाई देत है तब। मतलब आज तक तोरे मन के भाएस ना जौन सामान लियाए? कबो लियाई है जौन भाए? चला अच्छा ठीक बा, आज देखबू तुरंते भाई जाए तोरे मन के। पता नहीं का लियाई हन, मन भावत बाटे। देखा यार। अरे, तू हमें भी दिलिया है? हाँ। ई तो बड़ा सुंदर बाटे हो। बढ़िया बा कि ना? हाँ, बहुत अच्छा बा। एका पहिन के ना हम अपने नैहरे जाबे। हमरे ऊपर अच्छा लागे कि नहीं? एक नंबर लागे, पहिर के जौन कहीं डोलबू एकदम चार जने लखी। कितना गजब बाटे। आज कैसे तोहार मन कह दियस लियावे बिदा, हमार सपना पूरा कइ दिहे तू तो। तोहार सपना हम कहे एक मारी पूर कइ दे, हम कहे जब अब तक जौन लियाए तोर मन भाई ना, अब हम कहे कुछ ऐसा सामान ले चली जो तुरंते मन भाई जाए। चला ठीक बाटे, जना लाइक चला आया है, ना तो हमार शौकवो ना पूरा होतई। अब चला खाना वाना तो खा ले। बैठा। चला, जब तक खाना नहीं गए तब तक आराम कर ले। चली भैया, यूरिया लेता ही, धाने में एक दाईं मार देई, भरे हई। हे सर जी, हे। का हो? कतौ जात है? हाँ, जात रहे धाने में। आज जन्माष्टमी खुशी में हमें एक ठिने काने में के लियाई देता। काने में के लियाई देता? 80 रुपया लेके जाके आर्टिफिशियल खरीद ला। अरे, 80 रुपये के ना मिली, हमें सोने के चाहे। सोने के? फालतू दिमाग की जिन दौड़ावा करा, जानत हऊ ना भाई, कमाई धमाई बा ना, और खेते में यूरिया डाले के बा, डाई डाले के बा। जब से तोहसे हमार बियाह भा बाटे, तब से आर्टिफिशियल लटकाई थे 1 किलो के। तो का करी, वही फिर एक दिन लटकाई ले। लियावा ना, हमें लियावा। अरे ना लिया पाइब, हमरे इतना रुपये पैसा ना बा, जानत हऊ ना कितना कमाई धमाई था। अच्छा बतावा, तोहरे रुपये पैसा ना बाटे, बड़कू जने तोहसे 6-7 साल के बड़ा होइए, अपने मेहरारू के जवन कहा तवन तुरंते लिया के दे देतन। एक तू बाटा नल्ला, कुछ ना लियावे चाहता। बड़कू जने के और हमसे जोड़ जिन लगावा करा, ठीक? हमार फोकस खेती पर रहत है। खेती पर रहत, खेतिए ने काम दे, हमरो ख्याल करा करा। लगा दे बाबा, हाँ, ज्यादा बोलबू त। एन्हे फटाफट आर्टिफिशियल लियाई है, सोने के लियाई, लेके आए के हम खाली भवानी भक्कड़े में जाई। हम जाते यूरिया ने, हमरे पैसा वैसा बा ना। जिंदगी में नल्ला है, नल्ला रहबा, कहिए लियाइबे, कहिए हमार शौक पूर होए? तोर शौक से हमरे ना मतलब, तू चाहत है तोर शौक पूर ना, मर जो। इनकर शौक पूर करी हम। शौक के पीछे हम भिखार हो जाए। चाहे, चाहे। ना देब, ना देब, ना देब। ना देबा? नहीं, कर्जा काट ली तोरे बिदा। ई नदी गाड़ा ना, जिंदगी भे नल्लाई रहे, जिंदगी भे नल्लाई बा। कुछ भी कहा, कतौ माई बेराम हन, कतौ बाबू बेराम हन, उनकर हड्डी टूटी बा, नेवता करे के बा, रामायणे में जाए के बा, इहे कुल हमें दुनिया भर के गाथा सुनाई है। खेते में यूरिया डाले के बा, जोतावे बोआवे के बा, कुछ हमें लिया के देत ना। अब हमका ना दिमाग लगाए के बड़कू जने डोरा डारे के परे, तबे हम खाए पहने के पाइब। अब बड़कू जने हन देखा, कितना बड़कू जने मानत हन, के कहाई कहे पे लियावे के बिना कहे लियाई देत हन। हरदम हर त्योहारे के कुछ न कुछ देत हन अपने मेहरारू के। और ये नती गाड़ो नल्ला का नल्ला ही रह गया, जिंदगी हमार जरियन के साथ है। मलकिन हो, ए मलकिन, खनवा लेके आवा ता। कहाँ हो? जल्दी आवा, जल्दी आवा। अरे, कैसन तैं रे? कैसन तैं हमरा लगा बैठे थे? काहे, खाना खा ले। अरे, अरे, तो हमार भाई है ना? तो का भा? अरे, अरे। खा ले। अरे, पगला तो भाई नहीं का रे? भाई छुए के ना। ऐसन कुछ ना है, पुरानिया पहले जमाने के पागल रहन भाई। रे बच्चो, बच्चो, भाई, का होता है, का करत है? हमारे समाज में तो मुँह दिखावे ना छोड़ा भाई। कुछ ना है, पहले के अरे, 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 अरे। जो कर ले खट, खट, हमारे मेहरारू जाओ, कहते हैं, लेके आओ भाई। ओ सोई गए, उनके नींद लाग बा, खाई। अरे, अरे, खिलाओ ना करो, अरे। खाना अच्छा भाई, हम खाए नहीं। खाना भाई, हम खाए नहीं। अब अपने हाथ से खिया। तोरा हाथ में तेल लगी, कब तक माई बताई हम। माई बताए का, अच्छा बैठे, माई बैठे, बताओ, बैठे। हम जात हई। आवे, बैठे। का बताई, ये कितना छटकी है, देखी कितना छटकत है। बिना इन्हें अपने जाल हम फंसाए पेंड ना छोड़ब, इनके ज्यादा रुपये बा। बतावा, मिस्त्री लोग ना चारों ओर कुल सर सामान छिटकाए हैं, आरी कताऊं, रंपा कताऊं, देखत हई कुलिया बसुली कन्नी फेंक। ए माई, उठ। का भा रे? उठ, आज एकदम मूड खराब बा। का हो रे? एकदम घोर कलयुग आज बा। ई का हो? तोके पता ना का? अरे हमें का, हम सपना देखत हई का? मलकिनिया से हम खाना मांगे जानी। हाँ, हाँ, हाँ। भैया खाने लेके आइए। हाँ। हमें अपने हाथे खियावत है। बक। हमें छुआ चाँद हो पकड़त है। बक। मनते नहीं ते, ते काहे मानबी? तो का इतना हकड़त है? बताओ, ई करे बाटे, इज्जत दे तक ना करत बाटे। हमको जेठऊ था ना, जेठऊ तो संगे एक्शन करे के चाहे। चुप रहा, अच्छा, ऐसन ना हमार पतोह करे। बोलाओ के पूछी। अब बुलाओ, बुलाइ पूछ, जल्दी बुलाओ। हे छोटकी, यहाँ आओ त। का है अम्मा? का रे दुल्हनिया, ई का कहत है? हम ना जाने। कहत बाटे ये हम खाना मांगे मलकिनिया से थे, ई लेके आई गई छोटकी, खाना लेके आए, हमें तोर तोर अपने हाथे खियावत, हमार बार सोहरावत, हमार पेट सोहरावत बा, हमें छुअत छिरकत बा, काहे के ऐसन करत है? काहे के ऐसन करे तैं? हे! अरे अम्मा, तू का कहत हौ? ऐसन हम करबे? तोरे हमरे ऊपर विश्वास नाई बे? हम भया हुआ ये मान मन से तू घरे का करे में नहीं खाना पानी देब? गजब तू विश्वास कर लेत हौ, इनके शर्म नाई लागत, जेठाऊ थोई कैसे ऐसन बात भया कहत है। अरे, ई तो कहत हम ना कहे। अरे माई, झूठ बोलत बी, ई सही बात है। कुछ ना सही, ऐसे कतौ दुनिया में भवा? नाहीं, दुनिया में तो नाहीं भव, तबे तो कहत है, ऐसन ना करे हमार पतोह। हम अच्छे संस्कार में ना रह के आए हैं क्या? नाहीं, नाहीं, रह के आई हो, तोहार बात सही है, लेकिन गलत जिन बोल, तोर बात एकदम मतलब बिल्कुल हमार गलत। बात गलत हो? बिल्कुल गलत। ठीक बा, हमार बात गलत हो ना, पतोह के पक्ष खींचत हो ना, खींचा तू। हम पक्ष साथ हैं। वाली बात ना है, ऐसन दुनिया में भा बाटे, ऐसन उ करे। ए अम्मा, हाँ? जैसे मोट खान वैसन कर बुद्धियो मोटे का। लागत त बा, बिना बात के बात बोलत है। जा तू, जा अपन काम करा। का जानी कि हाँ तोहरे कोखी में पैदा होई के रहने, ऐसे ऐसे बोले। देखो गिरू जिन, बचाइ के जा। हमरे कोखी में जन्म के कलंक बाटेन। फालतू बोलत हैं, जवन अमाए समाए न, भया हुआ हुए। न देख ग्याड़ू तनिके तोहन छुई के आओ दे, तू आया अम्मा से बताई दी है, इतना आग लगावत बाटा। अब तो हम, तू कहता ही है अम्मा से, तब तो जब तक तोहे अपने माया जाल फंसाए न लेब न, तोहे आपन बनाए लेब न, तब तक हमरे चैन नाई बाटे। काहे से तू रुपया वाला है। कहो माई के अपने हम सच्चाई बतावत है, माई हमार मनतै ना बा। भैया हमरे संगे ऐसन ऐसन काम करेस, माई के तो विश्वास ही ना होत हमरे ऊपर, वही के ले कूदत ये है। देखा, ये नदी के गाड़ुआ के मुँह फुलाए के बैठा है। का रे, इतनी सुघर हमार पतोह, इतनी सहुरगर, इतनी करतबी, ते का ये बैठ के बर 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 कहे है? बर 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 करे, जौन बताए काहे मानत ना है तैं? माने जाए बतौते ही नहीं है, उ गलत हबे नहीं कि का मानी? अच्छा, हम गलत है ना? हाँ, जाए के मराई के ना गेहूं पिसाई लिया बा। हम गेहूं से ना पिसावे जाब। काहे ना जाबा? हम जाबे नहीं करब। कैसे ना जाबा? कैसे ना जाबा? तो हरदम और दिए चलत है। मनमानी बोलत है, जौने मन भया हो गए, उल्टा पलटा तू बोलत है। का उल्टा पलटा उ कह सकत है? अच्छा मार जिन, बहुत घाव लाग बा, बहुत पिरात, हम जात है, कहाँ बा गहुआ? लेकिन कैसे जाई? साइकिल पंचर बा। साइकिलिया पंचर बा, जा केहू के मांग ले, ना मूड़े पे लेके जा। केहू देवो ना साइकिल। मूड़े पे धरा लेके चला जा धीरे धीरे। अरे मूड़े पे लेके जा, मूड़ पिराए लागे। मूड़ ना पिराए, उठा, उठ के जा, साइकिल ला, गेहूं उठावा। जात है। हाँ, ई आऊ बाऊ बोलिही, बैठ के उल्टा पलटा। कतौ भयहू बोलिही, कतौ कुछ बोलिही। आऊ, इनके पिसावे के जांगर ना है, मूड़े पे धर के ना पिसाई सकत हन। चली उठाई, देखी उठत है कि ना। अरे मोरे माई, कितना वजन बा रे बप्पा रे बप्पा, उठत ना रे माई। अरे राम हो राम, ए माई, आव रे, उठत ना रे। खाई ना आवे इतना पावा अकेले, इतना चावल उठा, गेहूं उठत ना है तो से। अरे। हाँ, फात खान भैंसा किने। ले पकड़ चल। जान निकरी। अरे बाप रे। उठा, उठा, उठा। हाँ। उठा। हाँ, फात खान जान फात बात। ले, ले, ले। अरे आराम से चल, राम, धीरे, धीरे। जात है, जात है। अरे राम, अरे राम, राम। इसे पहाड़ थामे हैं। आ का खात हन? चार बैंकी में 12 दुकानी पे गए, यूरिया ना मिला, ई मलकिनिया ना झगड़ा कई के सबेरे पूरा सरवा दिन अशुभ कई देहेस। अरे बाप रे बाप, मेहनत पूरी होइगी, काम भबई ना करा, पियास इतनी तगेड़ लाग बा। अरे माई रे माई, ई चुड़ैलिया ना दिन खराब कई देहेस पूरा। ए मलकिन, अरे बाप रे, यहाँ आए बे रे, एक लोटा पानी लेके आओ। कहाँ मर गए होई? लेके फोन दबकी होए कत्ता माई से हमार बुराई करत होई। का चिल्लात है, का ललात है, का लेके आई है? मूड खराब कर दू ने, आज डाई वही मिली ना। डाई नहीं मिली। 12 गोदामी में गए, कत्तो ना मिले। जा एक लोटा पानी लेके आओ। एक लोटा पानी लिए? काहे के हम एक लोटा पानी लिए? हमें दिन रात के बांटा तो। ई कुल का कहत है? गुस्सा जिन, जा पानी लेके आ जा। हट जा मनई ने, तोहे देखे मार खून जरत, का जानी कैसे ताक देत है, तोहे देख मार आँखा फूटत रहत है। पैसा न कौड़ी कमाई न धमाई के, पानी ले दो, पानी ले दो, पानी पिए चोरी। लइका, दिमाग जिन खराब कर। हाथ गोड़ तोहार जर गए बा, सर गए बा, कहाँ जाता लेके पी ले, नलका लाग दुआरे में। नहीं, ऐसे ना कहे के चलेगा, हमार तो प्यारी हो। अबे जनता ना, मन से तो भुला जाब। करे तोरे का होई गे रे? हमरे का होई गे बा? कमाई धमाई ना जाए बा। बनवाए दे, बनवाए दे, देखा ये धान कटत ना, अब की तो वो तो होई जान, धान में पानी लाग हो, भगवान बरसान जाओ लबलबाई ले। हम आज के बाद हमसे बोला जिन। अरे, ये तै काहे ऐसन कहा थे, कहा थे नहीं धान या ते अगले धान गेहूं सीजन बनवाए दे। कुछ ना जाने। हम कुछ मांगे, टांग टूटी बा, भैंस बेराम बा, बरधा बेराम, हे बाप, हो बाबा, दुनिया भर के हमें मुहावरे पढ़ावता। तोहरे मुहावरे से एकदम तंग आइए। तू दूर, हम दूर। अरे, ई कुल का बोलता है रे? ना तू हमार कहा करबा, हम ना तोहार कहा करब, बस। नहीं, ऐसे कुल ना, सात फेरा हमने ऐसे ऐसे ले रहे, देख, ऐसे ऐसे राउंडिंग बना। आग लगे जाए वो सात फेरा में, सात फेरा के चक्कर में जरत है, वो जेठनिया बा मौज करत है। रानी बन। जेठनिया का लेके चलत है रे? बड़कू जनक ना सात फेरा लाग बाटे, ओ कितना निक के मानत जानत है, सात फेरा ओकर कही जाते, तोरे सात फेरा में आग लागे जाए। अरे मोरे माई रे, ओकर नौकरी करत बा, हम बताओ प्राइमरी में। ओ नौकरी करत हन, ना करत होतन तब वो मानते, उनकर दिले वैसन बा, वो माने जाने वाला। प्राइवेट और सरकारी में अंतर ना बा। तू नल्ला है, नल्ला है, जंगल चोर है। जा पानी लेकर जा। पानी ना आए तो आग दे दे चार चूल्ही के। कहो, एकरे का होई गे? कुछ समझ में आवते ही ना बा। पगला उगला गी क्या? चला, माई चली ले ली, पी ले। अरे राम हो राम, इतना वजन बा, मूड़ दर्द करे लाग। ए माई, माई रे, जल्दी आ। का बा? अरे बड़ा वजन बा, मूड़ पिराए लाग रे। अरे बापा रे, पहाड़ भा बाटे, इनकर मूड़ पिला उतारा। उतरवा माई, उतरवा। हाँ, इतना पावा अकेले खाई ना बा। अरे हाथ के ना कहबा मूड़ पिराए। बार बार कहा से उतना पावा अकेले खाई ना बा, का हम शैतान उतान है क्या, इतना खाई जाए अकेले? तो का लेके आया, तो मुड़वा पिराए ले। वजन बा इतना। वजन ना एक तो इतना हैवी खुदे है, 1 कुंटल खान। हाँ। 25 किलो है, दे दे, 1 कुंटल 25 किलो हो गया। 1 कुंटल उतना 25 किलो धरे के मतलब कुछ ना है। अरे राम। 1 कुंटल खाया है, 25 किलो कहाँ जाना है? हाँ, पूरा एकदम दर्द करे लाग। अब बताओ का करी, मुड़वा फाटे लाग। जा अपने दुल्हनिया से तेल दबवा ल्या। जात है। जा, जात है, एक ले चला आटवा। ले चली? हाँ। उठवाओ। उठाओ माई फिर एक दाएं। अरे राम, राम, बहु वजन बारी। अरे बप्पा रे बप्पा। नदिया गाड़ा थकाई नहीं आवत हमहू। ए मलकिनिया, मलकिनिया रे, जल्दी आओ रे, बहुत तेज मूड़ पिराए लाग। अरे राम हो राम, अरे बप्पा रे बप्पा, जल्दी आओ रे। कहाँ बाटी? तेल लगाई दे मुड़वा में, तेल लगाई के मीज दे, जल्दी आ। ए भगवान, ई कहाँ बा? सुनत ना रे। अरे बाप रे बाप, पसीना से एकदम बतर होइए। अरे राम हो राम, आराम कइ लेई तनी तो। अरे, कैसन बड़कू चिल्लात है? छोटकी त गई बा खेते में, है मौका बा उन्हें पटावे के। चली हम त, चली हमारी तेलवा लगाई दे, देखी कहाँ से हुआ है। अरे आए रे तेलवा लेके। ए भगवान, कहाँ भाई तक आए ना। अरे माई, मुझे थकाई लग गई इतना। ओ, अरे बाप रे, मूड़ सूड़ कुल फाटा चला जात है। मलकिनिया, हाँ, अब अभी तक ना, अच्छा आई ये तेल दबावत। अरे, मीजत बा चौचक। अरे मलकिनिया, अरे का बात हो, आजकल तोर हथवा बड़ा नरम बा रे। बड़ा नीक मीजत है रे। अरे बाप रे, बहुत अच्छा लागता। तोर हथवा बड़ा नरम बा। करे मलकिनिया, पहिले ऐसे कभो तेल ना लगाए, आज का बात हो, बड़ा खुश है, ऐसे तो तेल लगावत है। आहा, बड़ा आराम मिलत है। हाँ मलकिन, और दबावा। आज समझ ले, पूरा जन्म भर के पीरा तोर खत्म कर दू। आहा, कितना निक लागत मलकिन। आहा, आहा, अतरी उठी त, अरे राम हो राम। अरे, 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 कैसन पिछवा भागत है गवा यार, मलकिनिया? अरे राम, अरे बप्पा रे बप्पा, अरे, अरे बप्पा रे, अरे, अरे, एक दाईं तो हमें खाना खाने, अरे, कैसन छुआ छात है रे, एक दाईं तो खाना लिया तब ऐसन करे, और फिर तो हमार मूड़ मीजे लागे। अरे वाह। चिल्ला जिन हे। अरे राम हो राम, अब हार्ट अटैक आ जाए, अब जुग जमाना एकदम गलत है। बड़कू, तोसे हम बहुत प्यार करे। अरे मोरे भाई, का बोलत है रे तै? ई का बोलत है तै? करी, हमार विचार तोहर चला गवा। अब हम माई से बताए रहे, ना माने रहे, अब चलते छोटके भाई बताए अपने। नहीं बड़कू, सॉरी बड़कू, अब जेठउत हा त का करी, लेकिन हम तोसे बहुत प्यार करी। मूड़ बतावा, छुई के एकदम मारे नाश कइ देस, हमें भरभंड कइ देस ई। कुछ ना, ऐसे अरे, अरे, अरे। चला एक सेल्फी होई। अरे, अरे। हम बहुत तोहे लाइक करी थे। अरे, छुआ जिन, मार देला तोके हम। अब जाते हम छोटके भाई बताई तुरंत। जा बताए, देखी का करत है। जब तक तू हमरे जाल में फंसबा ना, तब तक तोहर पीछा छोड़ब ना। आज हेल्पर अइबे ना करे, ईंटा हमहीं के ढोवे के परे। का बताई हम का रे छोटका? का भैया? हम काम देखत है, अपने आँखी हमार आँख फूट जाता है। का भा? का फूटब चिरकब का? अपने मेहरारू के मनते जनते ना का? का भा भैया, भाई इतना बड़ा बोरी लीन लिया के दे, फेस वाश दे रहे। सर सामान लगा कुछ देते लेते ना का तैं? बहुत कुछ दे भैया, काहे ना दे? अब ये धान बेचब देखत और कुछ दे। कैसन हमरे लगा आवत बा, हमर छुआ चाहत बा ऊ। भैया देखा, ई कुल उल्टा पुल्टा जिन बोला भैया, दिमाग हमार खसकत है। एक दिन हमें आज जबरदस्ती खाना खियावत ना खात है, तो हमरे मुँहे में छू देत, हमार गाल साल छू देत। का भैया, तू कौन बात कहा था? बड़ा है, एक ना तो तोहार इज्जत करत है, ना तो माख निकाल ले तोहार। अरे रे, मनते काहे था? ओकर बाद दूसरा दिन हमरा मुँह तेल लगावे चालू भैया देखा, तू बहुत बढ़ा जात है, हमार मूड़ खसकत एकदम। तेल लगाए मीजे लाग, गाल साल को छुए लाग, हम पकड़े लाग। का भैया? अरे, अरे, अरे। चला भाई जात है, तू का ई कुल कहा था, हमरे मेहरारू बदनाम करत है? अरे सारे छोट भाई है तोके हम सुधराई बिना मौका देते, तो सुधार लेते, हमें एक मारत है ते। काहे ना मारब? तू काहे ऐसन कहा? हमरे मेहरारू तू बदनामी करावत है, जे गांव समाज में वैसे तू आज हमसे बतावत है, वैसे सबसे बताइए, हम बड़ा ना देखब, हम इज्जत से बड़ा ना जानित कि तुम्हार बड़ा भाई है। अरे जब तोर मेहरारू गलत करब, तो गलत बताई, न का सही बताई? आज से हमार तोहार रिश्ता खत्म हो जाए अगर ऐसे कहबा त। तुम्हार बात ना सुनबे ते? ना सुनब। अरे मेहरारू के तू उल्टा पुल्टा बोलबा, बड़ा भाई है एकर का मतलब, कमात है एकर का मतलब, तू चढ़ कराबा, हमरे मेहरारू के तू ऐसे उल्टा पुल्टा बोलबा? चल ठीक बाटे, तै जब तोरे जौन समझ में आवत तै कर, हमरे जौन समझ में हाँ, हमरे जौन समझ में आए हम करब, लेकिन हमरे मेहरारू के उल्टा पुल्टा बोलबा, मारब तोन फाट जाए। तोनियो तो ये सोहरावत रही। तोनियो सोहरावत रही, इनकर बड़ा तोनियम पावर आई बा, पता न का इनकर तोनियम धारी बा, इनकर तोनिया सोहरावत, भाग जा हमरे लगे से। जात हई हम, जात हई सरऊ, ना विश्वास करता भोगबा एक दिन। भोगब? इन सरऊ लागत खुदे हमरे मेहरारू गलत डोरा डालत हन, हमार मेहरारू यार और भागत बा, तुहे बतावे आवत है। बतावा, अपने छोटके भाई से कहे, लेकिन मान ना, ओकर मेहरारू पूरा हमार जिंदगी बर्बाद करे के चक्कर में पड़ी लागत है, एकदम सत्यानाश कइ दे। बड़कू, बड़कू। अरे, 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 बापा रे बापा, अरे, बुरे राम, फेर आफत, फेर आफत आइ जे। का चिल्ला जिन, काहे मान जाता हमार बतिये, हम तोहे बहुत अरे, तै हमें छुआ चाहता है, तै हमार भरा है। हमें मान नहीं बा, तब चली, लेकिन हम तोसे प्यार करी थे। तो हमरे लगे आवत है। अरे, तोर लाज शरम ना लगे, तै का होए, हमार सोचत है? प्यार में कुछ ना सब होता। अरे बाप रे बाप, तै हाथ जोड़ के चला जो, ना जमाई भाग जाब। ना, तू बहुत बड़को जनी माना था, माना। अरे मोरी माई, तो छोटका तो क्या माने ना, ओकर मेहरारू है ना, हमरे लगे का आवत है तै? नहीं, तू हमें माना, हम तुम्हें बहुत पसंद करें। ए मलकिनिया, जल्दी आ रे। अरे, काहे उन्हें बुलावत है? मलकिनिया रे, ए मलकिनिया, जल्दी आ रे। काहे उन्हें बुलावत है? अरे मोरी माई, जान आफत पर, जल्दी आओ, कहाँ रे? अरे बाप रे, अरे मोरे राम हो राम। का हो? अरे बापा रे बापा, अरे देखा था ई, अरे मोरे राम हो राम, हमार पूरा धर्म भरभंड करे के चक्कर पड़ बा। का भा? तीसरी बार अटैक कइ गई हमारे ऊपर। किस तीसरी बार हम? एक बार हमारे ऊपर खाना खियावत है जबरदस्ती हमें। ये कुछ नाई बा, कुछ नाई दीदी, हम ये आए रहे टोपवा आने, हमें झूठे बदनाम एक बार जबरदस्ती तेल मले चालू कर दे। ओ नदी के काड़ू, हाँ? अपना खुदे ओकरे चक्कर पड़ा, तू बताओ ता हमें कहानी। हमार हाथ पकड़ लेन, कहा था रचिया बैठ। अरे मोरी माई। शर्म नाई लागत बाटे यहाँ, यस बौराई गया, तोहे मेहर चाहे। हाँ? हम तो हंसी। अरे, ई हमरा चक्कर पड़ी, हमें बदनाम करे चाहत है। हम ऐसे अरे नदी गाड़ू, तोहर आदत हम ना जानत है, ये बदनाम करे। हे दी, ऐसे हम टोपवा उठावे लागे, हमार हाथ पकड़ कहा था ना रची सोई जी। अरे मोरे माई का नदी गाड़ दे, इस बौरा गया तोर रचो ना हिम्मत। अरे, अरे माई! अरे, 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 करे तो हमार बड़ा रोज तो हमार बतिया ना मानते, ओकर मान चलता है। हाँ, भाई, गाय तोहार। तोर लाज शरम बा रच्चो? दीदी, हाँ? दीदी, तो तनके हरावा। ते ना मानत है, एक दिन पछतावे ता, तब तोरे समझ में आ जाए, हम का कहत रहे। समझ में आए? हाँ, देखत है हम तो बैठा है, मस्त बतियावत है। अरे। सोचत हन ओकर गलती बाटे, उ तो आरी टोप आनी ने। सोचत हन के जान बहका लेबे। पूरा ही हमार धर्म भरबंड के चक्कर पड़ के हमरा लगे आए हैं, बैठी हमर चौराहे पर, दीदी, हमर छुई चाहे सही। दीदी, हम ना ये नहीं सोचत हन। का नदी के गाड़ू, झूठ कहत है वो? हाँ? वो झूठ इतना दिन तो नाहीं कहेस, अब काहे कहत है? तै बात ना मनबे हमार ने? ठीक बा, मानी? ठीक बा, तहू जिन मान, छोटका ना मान, मइयो ना मान, तहू ना मान, केहू बा ना, केहू बतावे लाए ना बा। अब केहू हमार बात वात माने ना, हम झूठ हो जाए, ऐसा ही हो जाए। ठीक से रहा नदी के गाड़ू, ना हम भाग जाब नैहरे, समझ गया कि नहीं? घरे में हमें ई कुल अच्छा नहीं लागत है। हे दीदी, एकदम तू सही सोचत हौ। चली जाबू नैहरे में, तब इनके समझ में आ जाए। बड़कू हैं, बड़कू के न्याय रही हैं, तिफाने हैं। वही पे लागल हैं ने, वही पे लागल हैं ने, तो इनका खदेरे। हे दीदी, चली जा, किराया भाड़ा होए बताओ, हम देबै। नहीं छोटकी राज, हमरे लगे किराया भाड़ा बाटे, हम चली जाबे। ऐसे अति मजान बतावा, इनके लाज शरम बाटे। तू जौन जाए मानत हो ही ना। हम जात हई। जात हन, बड़ा निक करतब केन तो नहीं आहू। दीदी, सुना, ऐसे टोपा धरा है, ऐसे हम पकड़े, ऐसे लपक के ऐसे कइ लिहन। हम झट मुँह तोप भागे लागे, सोचेन अब्बई जाए के बताई दे हमरे मेहरारू से, तब अपने चिल्लाए लागे। कान लगाए होते एक आध थपरा, समझ जाए दे, जेठ बड़ा हन, काऊ लगाए, उनके जब ना बुद्धि बते। जा काम धर, काम वाम करत है, इनका हम सुधारब अच्छे से। लागत पानी वानी आवत का? ए दुलहिन, दुलहिनिया, ए कपड़ा उपड़ा उतार ले कुल त। हे माई। का भा हो? आज फिर हमरे लगे आए रही। का हरदम कवन बवाल लेके आवत है रे? आज हमरे लगे बेडरूम में फेर आए, हमें पकड़ लेहेस। कहत बाटे जौन हो जेठऊ बबुआ मान जा, उल्टा सीधा बोले चालू कर देस माई। छोटकी आई रही? हाँ माई। ए, तू का बोलत हया? छोटकी तोहरे बिटिया के समान हउवे। तू आउ बाउ बोलत हत, हमरे तनके तनके शोभा ना देत बा। का जा। अब हम कहत कहत उबियाई, मानत ना हो ना, ठीक बा, जिन माना। अब हम जौन तोहरे समझ में आवे करा तू। एकर माने तोरे नेत गड़बड़ बा। हमार नेत ना गड़बड़, ओकर नेत गड़बड़ बा। ज्यादा आउ बाउ जिन बोल, जग धन नहीं रहा, हमें तनके शोभा ना देत तोर बात। ठीक बा, हम जात हई। हाँ, जा नहीं रहा। जब एक न एक बवाल ले खड़े रही ही हरदम, इनके ऊपर मोह गई बाटे। इतनी संस्कारी पतोह हमार बाटे, इतना उल्टा सीधा काम करे। जा भैया, तुहू हमरे जन्मे बिना मार के रहा। धान निराय ले, हमार बात केहू मानत ना, बतावा का करी, कुछ समझ ना आवत। न माइये मानत, न भाई मानत, न मेहररुए मानत। बड़कू अकेले निरावत है? का रे, तो का फेर लगा, ये का परेशान करे है हमें तो? बड़कू काहेन हमार बतिये मान लेता, हम तोहें बहुत पसंद करीत, बहुत लाइक करीत है। वैसे भी हमार कौनो बात मानत ना है, तीनों मिले कही देहे, न मइये मानत, न मेहररुए। मैं भाई भाई, ई जवन कहा देकर हम ही मान लेई। का कहत है बताओ? कहत है बड़कू, हम तोहें पसंद करीत है, तोहें से बहुत प्यार करीत है, अब काहे हमार बतिया एक्सेप्ट ना करत तोर है? हम मान ले, ते टेंशन जिन ले, जवन कहबे कुल करब। बताओ। पक्का? का? पक्का। अरे बड़कू, है तो हम चाहत रहे ले, तो। चल निराव। चला घरे समाचार समोसा खाए जाए। चल ठीक बा, ठीक बा। कुछ बनाए है? बड़कऊ जनी बटबऊ ना किहिन। हाँ। कि बहाना चला खाए जाए। चल। वाह। चला भाई। अरे बड़कू, तू बहुत मस्त लागत है। ई बड़कू फड़कू वाला शब्द बंद कराया अब। अब बड़कू ना रह गए हम। ठीक, ठीक। जैसे समाज में का कहबे? समाज में बड़कू चले। वो तबई के हाथ। अंदर थोड़ा बड़कू चले। अच्छा, ये अंदर डार्लिंग चले। ठीक, ठीक। अच्छा, बैठे, हम जाते लेके आई थे। ठीक हो, जल्दी जा लेके आवा, फट लेके आवा। अरे आइबू हो, ए डार्लिंग, जल्दी आवा। अरे, ऐसे इतना तेज तेज बोलत हा? तो के सुना, तगले बगले के बा, हमही तू ही थई। लियो, लियो। उ का है ने, समोसवा चटिए जौन रहे, बिलियार घर राय लेके पिछवारे थी, थिउरी बनाई दे, हम अपने हाथे खियाई दे। थिउरी लियो, लियो, लियो। एकदम फर्स्ट क्लास। ऐसन दीदी खाते ना खाए हो बका। ना। हम तो अरे, कबो इज्जतिये ना करे समारू। आड़े आड़े बहुत पसंद करत रहे, स्पेशल बने बने सोचत रहे देई, फिर सोचे के जान ना एक्सेप्ट टेंशन जिन ला, अब तोहार मन के मुराद पूर होई एकदम पूरा। ठीक, हम कहत रहे ना, काओ? हमें बनारसी साड़ी खरीद देता और झुमका। ई छोटी मोटी कौन बात करत हू राजू, सब छोटी छोटी बात हो। अब एक सेकंड में हम खरीद लिया तोहे देते, टेंशन जिन ला। ऐसन पायल एक ही खरीद देता ना, जौने पहिने रहे तोहरे लगे आई तो बाजत रहा जान जा। अरे एकदम तू टेंशन जिन ला, हम कुल व्यवस्था तोहार कई देब और बड़ा मस्त बनाए हो। ई तोहई भी नहीं इतना मस्त बनाए है और केहू भी ना आए। देखो छोटका भैया जाने ने। कैसे जनही वो नदी गाड़ू? उन्हें नदी गाड़ू कुछ न पता चले, उन्हें तो हम पाठ पढ़ाए देब, चला। ठीक बा, ठीक बा। जब इन्हें बहकाए ले तो का हमरे संगा चलबू समनिये लेवाई के अकेले चली? नहीं, हाँ। जा लेके आवा, समाज देखे कहे कैसन। हाँ, लेके शुरू कर। चला ठीक बा, जात है, यो पी ली। बढ़िया बढ़िया साड़ी ले आया, झुमका काने में के, एक ही क्रीम लेता आया गोराई वाला। विटनो बीसी? बा कंपनी उम्पनी ना उना है, गलत बात है, जौन तोहे निक लागे उहे ले। चला अच्छा ठीक बाटे, ले आए कोनो बढ़िया समझ के। अब तो हमका ना तोहरे पसंद से पहिने के बा ना, जैसन लियाई देबा वैसे पहिने। तू टेंशन जिन ला, जैसन चाहबू वैसन लेके आइब, हम जात हई। ठीक, जा लेके आओ, हम बैठ लखत हई। कितना मस्त है ने, अगर इनके साथे बजारे उजारे जाइत ना, अगर हमार आदमी होतन, सब का कहत, "आहा, क्या लड़का है, what boy." का बतइबे करी, गदहवा से हमार बियाह होइए, कमात धमात कुछ ना है, चना, गेहूं, अरहर, मटर में हरदम परा रहत है। भैया सामान मंगाए रही, लेके आइत गए। भैया देखात ना यार, वो सरवा में तो की भगवान। ए डार्लिंग, डार्लिंग। का चिल्लात है बड़को? की अब, के जाने अब क्या टेंशन लेते? बिल्कुल टेंशन मत ले। पकड़, सब माल पानी बा में, झुमका उमका सब रखे एकदम फर्स्ट क्लास। अरे बड़को। डबल हार भी बनवाया हूँ तेरे लिए। भक। भक का? दिवाली कान होत, ऐसे मत कर। पायल तो जवन जबर बनाए है कि जहाँ चलबू तो एक दाईं छम बस बाजे तो 1 किलोमीटर सुनाए। तोहरे काने आवाज जाए कि नहीं? 1 किलोमीटर सुनाए, पड़ोसी सुनही। हम तोहे बिना कहे है। हम मैं इतना बहुत तेज एकदम लाउड स्पीकर नहीं सुनाए। ठीक। और एक बात सुना, एमे काजू, बादाम, किशमिश 5 किलो ले जाए धरे। टेंशन जिन ला, दू छपुना खाबे और पाँच ठे तोहे पीस के देबे। एकदम और मस्त। लेके जाए और हमरे घमंड हो चला, जाए। चला, एकदम शरीर बनवा, खाए पी के एकदम अच्छे से रहा। अब जौन अब तक देखे तोहरे दूबर पातर शरीर से हमार काम चल जाए। चला, दूबर पातर रहू, जल्दी चला। हाँ भैया, का कहा? अंदरवा रहे, आवाजिया नाई आवत रही, बोला। अरे बहनिया। हाँ। तोहरो कान जरा बा। बोला। हम ई कहत रहे ना। हाँ। तोहरे माई के बड़ी तेज तबीयत खराब बा, कफ जाम होई गे बा। अच्छा। हाँ, जवन कुल पैसा कौड़ी रहा, कुल जानत हऊ न, इतनी बेर कुल काम फैले बा, धाने में यूरिया नाई देहे, और जोन्हरी में यूरिया डाल देहे, कुल पैसा खतम होई गे। हमार कमाई धमाई जनते हऊ। तो दवाई वाई नाई लिहा का अभी? अबहीं कहाँ दवाई वाई माई के ना देवाए हई, 1000 रुपया देतू तो माई के दवाई वाई देवाए देइत, फिर ये धान उन काटित, ठीक, जोन्हरी ओन्हरी बेचित, तोहार लौटाए देइत। चला ठीक हो भैया, 1000 के बात का कहा था, दवाई हो, उनका आराम से ठिकवा, 2000 रुपया में उनसे कहीं भेजवावत है ना। ए बहनी, तब ऐसे बढ़िया ना 2500 कह देती तो और ठीक रहा, ई भी लगे my glucose चढ़वाई देइत। चला ठीक बाटे, हम 2500 करा देत हई। ठीक है, ठीक है बहनी, तुरंत ही करावत है। ठीक बा, जात हम माई के लेके निकरत हई। ठीक भैया, रखा, जाते कही थे। ठीक। का बोला? हम ई कहत हई ने, जौन हमका हरवा लियाए बाटा, उ बहुत कमजोर बा, रची जबर के लेके आवा, जनाए हाँ, नया मनई बनवाए हैं। अच्छा, अच्छा, छोटवार बा ओके बड़वार करावे बा। तब का, तोहरे उन्हें मंतर देखाए के चाहे ना। ठीक बा, ठीक बा। झोरा में काहे ना देत हई, जौने के जान उन ना पावे। ठीक बा, ठीक, गमछा में बा, केहू जान न पाए। हाँ। जा तू, जा, हम जाती बढ़वाए देब। लियाया? एकदम मस्त डिजाइन वाली लियाई, एक्के दान देखबू खुश हो जाबू, जा। एक्के दान देखम ना, एक्के दान पहने खुश हो जाए। ठीक बा, ठीक बा, जा। जा फर्स्ट क्लास। जितनी जबर तोहार तोन, उतनी जबर चाही। उतना ही जबर लियाई, तू टेंशन जिन ले, जा। तोनियो साइबिल लियाई देब। हे हो, सुनत हा? का रे? का बात हो? पैसा चाहत रहा, माई के तबीयत खराब है, भेज कैसन पैसा? कैसन पैसा? तोर माई के तबीयत खराब है तो तोर माई मर जाए। केस माई मर जाए? तोसे हमसे का मतलब, तोर माई से तोसे? ई कैसे बोलत हा हो? फालतू दिमाग ना खराब करे, बताओ का काहे चाहत है? हम चाहिए का चाहती, माई के तबीयत खराब बा, 2000 रुपया देक बाटे। ओ, 2000 रुपया? यहाँ दुइ पैसा हमरे लगे बाटे बन क्या? 2000 चाहे नहीं? कैसन दुइ पैसा ना, इनका होए कि पूरा कमाई जो रखे हा। कमाई पूरा एकदम खत्म। कैसे खत्म मिल होई? बटा सन्नाटा, एको रुपया ना लगे। कैसन एको रुपया नहीं? ना बात ना बा, बात कैसे खत्म। ना का भाई? कुल पैसा जौन बाटे तोहरे लिए थोड़ी, थोड़ी बा, हमरे और क्यों हम ओके देब? के और के अरे, बा? अरे, मतलब, जैसे निकल रही है मुँह से, मतलब, जैसे आवे वाले लड़कियन बच्चन के लिए बात करत हई। ए नदी के गाड़ू, हम सोची केहू बाटे। ना, ना, केहू ना बाटे, ऐसन कोनो बात ना बाटे। पैसा कौड़ी जौन बात होत था, ओके रखे है, लड़का बच्चा पैदा होई, उन्ने के बारे में सोचत है। तो कहाँ सजा है तू? तनी बाजारे जात है। का हुआ नहीं बाजारे जात हा? पैसा नहीं तो बाजारे जात हा? थोड़ा 100 रुपये खर्च करब, साग सब्जी लेके आइब और का। ना जाइबू तुम्हें बाजारे। तू रोक लेबू? हाँ, रोक लेबू। मूड जिन खराब करू। हटा कैसे इसे। तू अपने मन के भा आया हो? अरे, पर मार दब गिरा के। चली भैया बाजारे हम। कहाँ जाबा पहले? अरे, अरे, अरे। बिना पैसा दिए तू हिलबा नहीं ऐसे। खड़ी करे जल्दी से। कहा थी माई तबीयत खराब बटे, सजा हन बाजारे। माई तबीयत खराब, तोहार भाई भौजी हन के था बिना वो लोग कर रहे हैं। ए, नहीं हम का भाई? अपने माई भी तो बहुत फैया था, हमार माई ना हा। अरे तो हमार माई हो ना, तोहार माई हो, तोहार भाई, भौजाई, पोती पोता देखा, हम का कर देखी? हम उनकर बिटिया ना है, तू दामाद ना है उनकर। ओ से कुल हम ना मतलब समझे, दामाद, दामाद मतलब कुछ ना। हमें पैसा चाहे, चाहे। पैसा ना बाटे, मूड खराब कर, गिरा तोड़ दे, मूड खराब कर बीच। अब हम से दू ना समझे, हम जा। दे रे, तू नदी के गाड़ तू हमका मारत, हाँ? मारत, हाँ? अरे, अरे। हमार तो एको लगबे नहीं करे, तोहरे ना तो का तो हम बताई ते हमें मरबे? मारब ना। महतारी हमार इतना बीमार बाटे, कहा थे दे दे पैसा। तोर महतारी अब मर गया, फिर फूक चला आई हम। रह जा नदीगाड़ू, तोहे बतावत है, हम भैया के लगे फोन हाँ, लगा भैया, तोर भैया के का उपाड़ लेते हमार? बताओ तुमका हम। और चला। तोहे जाए के नाहीं कह दिए ना? कैसे ना जाए एक बार? हट जा ना, मूड जिन खराब। अरे! कहाँ जात हा हो? तुमका हम मना करत ही, मानत नाहीं है तू। बाजारे जात है, मूड जिन खराब कर कहा थई। नदीगाड़ू, पैसा बाजारे बिदे इनका बाटे। चलो। और हमें देवे बिदे ना बाटे। लागत कहा दे। हट, हट। तुमका तो हिकिन के मारी ना भाई। हट, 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 हट। मानत नाहीं है तू। हट, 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 हट। जा नदीगाड़ू, जैसे हमें भोगावत हा ना, ऐसे तू परेशान रहबा। चला परेशान रहे दे। पहिले इतना अच्छा समय का आखिर कह दी, तुरंते सुन लेत ना, लेकिन अब इनका का जानी क्या होई बा, बतिये नाहीं मानत हन। हमार महतारी कुछ भी कह दे, तुरंते मान जात रहन, हम कह देत रहे, मान जात रहन। आज का जानी क्या होई बा इनके रे, अचानक से मनते ही नाहीं, इनका तन पैसा ही नाहीं बाटे, इनका पैसे जरी गवा। अबे 10 दिन भा माई के हमरे अपेंडिक्स का ऑपरेशन करान हा, अचानक से इनके का होई गवा, बतिये नाहीं मानत हन, लागत कुछ गड़बड़ी बाटे ही है, हमें देखे के पड़े। चला आवे दे तब बताई इन्हें। अरे हे बेटवा। का बूढ़ा, का बुलावत हो? कहाँ गा रहा है गया? अरे बाजारे का हो? बाजारे से आवत है? हाँ। का लिया है? साग सब्जी आने के रहे। सुना। का? जनहरिया देखत है, छोटे छोट रह गई, झूरा रही। तो का करी? पानी बरसत बाटे है। तो में हम का करी? एक बोरिया सोड़ा ना रहे, देखत है नान है नान बा। हाँ, तो सोड़ा जब ना रहे तब ना रहे, अब सोड़ा पैसा वैसा ना बा। पैसा दे और एक बोरिया सोड़ा। अरे हम जानते हैं तू पैसे मांगू, हमरे पास पैसा वैसा ना दे, छोटके बेटे के लगे अपन मांग ले। पहिले हाथ देत है ना, पैसा ना बात ना बा, छोटके बेटे के लगे अपने जा मांग ले, वो फर्ज बनत ना, वो हक हिस्सा ले बिहान के ना ले। करे, तही पूरा घर संभारे रहे है, खेती गृहस्थी, त ई कवन जवाब देत है? छोटका बा 4000 रुपया कमाए वाला, उ का करे? चाहे 4000 कमाए, चाहे 400 कमाए, उससे हमसे ना मतलब, वही जान ला, वही जौन हो करा, हम लगे पैसा वैसा ना बा। कम बोल, कम बोल, पैसा दे, पैसा दे। पैसा ना, हट। अरे हाँ। मारा बाबा। अरे कैसे? ना समझे बाबा है। अरे बाप रे बाप। अरे जो हट गई। तोरे का कुछ होई गे का रे? कुछ ना हमरे बाप, चला हटा इसे। मनमानी बोलत। जा हटा इसे। अरे हो देखा। जा हटा इसे, मूड खराब कर, मारब गिराए के वहाँ। बाप रे बाप, एकरे तनिका भरे में का होई, इतना बदल गया। मरहू बिना खड़ा बा, ना खेती गृहस्थी अपने आप करत रहा, सोड़ा माटी लियावे, मांगे पे ना देत, राम के कोप का होई गे करे। अबे तक आयन ना, हम कब से लखत है। अरे आवत है। ए डार्लिंग। का हो? इम चाट समोसा बाटे, तोहार हार बाटे, आराम से ले जा, खाए पी ले, अपन हार पहिर ले। चलतन सथवा तो हम खाए ले। ना, तू हमरे चक्कर में जिन पड़ा, जा आराम से खाए पी, हम खाए पिए एकदम फुल है, जा। भयो जवन हमार दालिम घिउ नाई नाई हमें खियावत ना, हमार तोन इतना निकल गए हैं। का तोन बा, देखत है एकदम डुल मारे लाग, एकदम मस्त होई, एकदम हिले लगी। का तोन बा एकदम, थोड़की और बढ़ जाए तो और अच्छा रहे। ए भैया। का रे? कैसन तू हरदम उल्टा पुल्टा बोलत? का रे, का रे, गुड्डू ना कह सकता? का हो बताओ? हम ई कहत हई। हाँ। माई यूरिया मांगे बिदा, डाले बिदा पैसा मांगत रही, ना दी है। हाँ। जब बढ़बे ना करत कहाँ से देई? ऊ का हो ना, हमारे एक शर्ट फाट गई बा, दे दे हम तनका ले पैसा, 500। भैया पैसा वैसा ना बा। कैसन तू जवाब देत? हमार पगार मिले 4000, उनसे दे देब तो ना भैया, 500। हाथ जोड़ते पैसा वैसा ना बा, 1 रुपया ना लगे। ई कुल का कहत है? पैसा ना बा त ना बा, जा मूड जिन खराब करा बस। दे भैया, ना दे दे। पैसा ना बा, जौन पैसा रहा, हमार खर्च होई गए। अब 1 रुपया हमरे सही, सही तुम्हें बताए दे। का हो? शर्ट न ले, तोरे भाई के साड़ी लिया। ओ, ये बात हो। आज 1.5 महीने पहले कह टेंशन जिन ले, साड़ी आई जाए, ओके। तू टेंशन जिन ले, जा अपन काम कर तू। अरे साड़ी आई जाए तो देबे तो हम अपने पसंद के लिए आइब ना। नहीं, वो आई जाए, आई जाए, ओकर टेंशन जिन ले, पसंदो आई जाए, कुल होई जाए। अरे तू ना समझत, वो तोरे पसंद ना बने, हमरे पसंद वो बहुत खराब करते, कहाँ से देखा था? अरे पैसा ना बना। का तार मूड गड़बड़ाई जात, पैसे तो मांग। 4000 नौकरी पर करता ना, हमसे जौन मन काहे तौन कर, चाहे साड़ी लिया, चाहे जौन कर, लेकिन फालतू हमरे लगे जिन आवा कर, अपन कमाओ, अपन देख। जोड़। अच्छा, 200 दे। तोका मारे के परे का? तोका ठोके के परे का? चला जा, सरऊ मार के तोड़ता नहीं बा, हट जा यहाँ से। हट। बढ़िया से। आह, भयव का दाल खियाएस। सुबेरे खाए एकदम जान जितनी बेर तरो ताजा होई एकदम जबान। मजा आई। मलकिन। का सटावत हा, लम्बे ना जगह बाटे। आज सनीचर और खिचड़ी डलबू का? सनीचर है, कहता तो है। काहे इतना पगलान रहत है रे, हरदम तो गुस्सात रहत है। कहत है छुआ जिन, बाहरे बैठी बे, ढकेल देब, गिर जाबा, मुंह से माटी ले लेबा। अच्छा, लाओ, हम बना पहिनावे के ना ओढ़ावे के, सोहरावे भी नहीं आई जात हैं। अरे। तू का बनाई देबा? अरे खिचड़ी हमने पति पत्नी है, चाहे हम बनाई, चाहे अरे चला, ये सब पति के देखे मार आँख फूटत है। पति रहे कायदे से रहे, नहीं तो रहबे नहीं करे। करे झुमका बदल के लाए का? नैहरे से ले आए हैं। नैहरे से? और का? तोर कमाई में धुआं फूटा बा। अच्छा, तोर भाई बाप एकदम लायक हन। हमरे ससुरारी एस बा कि हम औंक समारे हन, तो औंक समारे हन। काहे हमरे ओर मुँहा ना करत है, ओहर करे जात है? तोहे देख हमार जीव जरत और का? जौन नहीं तौन करे के परत इनके नाते। का भा, बोलबे? कुछ ना कहत है, जा। एक लोटा पानी ले जो। पानी ना, जहर दे देब। का हो, ऐसे तो हमसे कबो ना कहत रहे, कैसे तो बल्ला बल्ला लागत है रे 15-20 दिन से। कुछ ना बदली है, तोहई बदला बाटा। ऐसे ना गाँव के चढ़त रहे हमरे ऊपर तो हरदम। अब चढ़ब, अब तक ना चढ़त रहे ना, अब चढ़ब। अच्छा, जो कुछ ही लेता हो, कुछ रोटी वोटी खा ली। कुछ ना। पानी लेके पी ले। कुछ ना, जा लेके खाई ले। अच्छा, गुड़ रोटी लेता हो बस, जो हम पानी ले ले। सोझे के मनई आए है। जावक नहीं, जावक नहीं आई ऐसे। हमें लग सर जे बस, लजा बेराम ना। चल तो माई से बताई हम। हाँ, जा, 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 जा माई बताए, तोर माई कहाँ तो फाइन देख ले। जा यहाँ जल्दी। आता ही हम। चोर बोर जौन बोर बचब ना, उहो झाड़ देब, मनई नहीं जा। ए माई। का बेटवा? 500 रुपये देता। हम कहाँ पैसा पाई? वो बड़के से मांगत रहे, कहे दे देता तो सोडा मंगाई लेत। इतने तेज से चबुआ चढ़ बैठा, कहत बाटे हट के चली जाओ, हमरे लगे पैसा वैसा ना आइ बा। बहुत देहे, बहुत केहे। जानत हऊ न, 500 रुपये तो दे, मेहररुआ के साड़ी लियावे दे मांगत रहे। जब से के आज साड़ी ना मांगे रही, ना दे न, हाँ। तब बस मुँह काढ़े बा, हमें आज दुइ लात मारू दे। अरे बाप रे बाप, पैसा ही कुल है वो। साड़ी मांगत रहा, आज काहे मारत है इन्हें? मार दे, पता न काहे, अब भाईवा के ऊपर बहुत गुस्सा लागत है। ऐसन कब्बो व्यवहार ना करे, जब मांगत रहे पैसा तब दे, लेकिन ये एक महीना से ना, या 15 दिन से बिगड़ा जाता, पता न काहे ना देता है। देखत नाहीं है, इतना खेती गृहस्थी सब कुछ देखत ताकत रहन है। हम सोड़ा के पैसा मांगे चबुआ चढ़ गयन, तोहई चढ़ जात हन, सबके चढ़ जात हन, का जानी का करवासा हन। हे अम्मा। का दुलहिन? कैसन उनका कौनो काम कहत है सुनत नाहीं हन, का होई गे बा उनके? हमरे ना समझ में आवत बा का होई गे बाटे है, का भा तोहरे? पैसा मांगत रहे, माई के तबीयत खराब रहा, माई कहिन भेज दे बिटिया, होई जाए तो दे देबै तोहई। अच्छा। हाँ। करे माई, का हो बाबूजी? दियन हमका मारन है, जात हन बजारे सजरन, कहत हन हमका का करे जात है, कहत हन कि जात है 100 रुपये खर्चा करब, बतान नाई का करे जात है। भौजियो से नाराज बा। सबसे नाराज चलत, हमसे खुद ना सोझे बोलत है, न कुछ देत है, न लेत है, घरे पहिले कितना अच्छा से रहन, खर्चा देखत रहन है पूरा घरे के, जवन जे मांगे तुरंते दे देत रहन। अरे भौजी, हमहू के एकदम सुनत रहन, जवन कहत रहे तवने करत रहन। उ कपड़ा ही जवन देखत रहन, नहीं लियावा हो। हम तो 4000 रुपये पाई, हमार कम खर्चवे में निकल जात, आई जाए में। कहे लइके आवत रहन, ई चीज बा कि ना, वो जाना देखत रहन है। लेकिन ऐसे में का जानी का उनका होई गवा बाटे, है केहू फूसे फासे बा का? हमरे ना समझ में आवत बा, का होई गवा बेटवा के। का भाई? चला तोका खूब मस्त सीन देखाई। कहाँ? पहले चलबू तो, चला भैया तो। का सीन देखेबी, मोर सोर नाचत होए माई, वही बतावे जात हट। कैसन सीन? चला देखा तो शॉक हो जाबा। कैसन सीन बिटिया? मूड खराब। अरे माई, उ मोर नाचत हम जान गए, ई मोर बचपने से ऐसे देखत चली आवत, सीन सीन करत आइन। अब बचपना ना रह गए बाटे, चला पहले तो। चलता ना, देख ला। चल माई। चल, अच्छा, चल, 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 चल। देखाई। हाँ, सब चला। चला देख ले, सीन एन कर ना। डार्लिंग। का हो? 500 रुपया के रखा। अरे रुपया छोड़ता, बाद में रुपया दिए। कितना तू अच्छा लागत है, हम एक दूसरे चला तारीफ कर जाए। तू बहुत अच्छी हो, तो अच्छा हरदम हम लागब। तोहार बरवा में बहुत सुंदर लागत है। 500 रुपया पकड़ा तू, पहले चाउमीन बर्गर के अपने, ठीक? तोहार तनिये बहुत निक लागत है, सोहराई दे। और 2000 रुपया ई जौन तोहार माई बेराम है मांगे रहो। अच्छा, अच्छा। और 1000 रुपया फर्स्ट क्लास बनारसी साड़ी ले लू, एकदम झमकावत। अच्छा, कौन साड़ी तुम्हें अच्छी लागत हुई? नीली रंग के लू, एकदम झमकावत पहिरा के लिया चलब। ला, पकड़ा। ठीक? बढ़ चला गवा। आ माई, आव, अरे मोरे माई। जल्दी चलता का है? चल थाई रे, चल थाई। अरे बप्पा रे बप्पा। कहो डार्लिंग, अब पैसवा के सही से का ई छितराए हो? बड़ी खुशी मिले पहली बार। अरे मोरे माई। देख ला, यही क्या होत हो? ई का हुआ है? बड़कू देख ला। बड़कू मैदान लाग रहा, पानी दे आए रहे। अरे हमरे बपाई रे बपाई, करे तोरे लाज नाहीं त ई का करत है रे, एके लेके? कौन गलत काम करत है रे? अरे तोर भैया हुआ ना। शांत, पहले शांत रहो। कहो नदी के गाड़ू। मार, मार, मार पहले, मार। हाँ माई, मार, हमरे मार, मार, भतारे के पीछे तू ही पड़ी रहू। हाँ? ए! मार। हाँ तो का छुआ के काली कौनो मिला? एक हुजा मारा। मार, रुक, मार, पहले रुक, मार। मार, मार, मार। हट, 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 माई, हट। मरबे? अरे, तू मरबे? अरे, जिन मारा हो, अरे। ते मरबे? अरे, उनके मारा पहले बात सुन, उ दिन भुलाई गए, जौनी समय तोर मेहरारू हमरे संगे कांड करत रही, तोसे कहे ना माने, मइयो से कहे ना माने, इहू से कहे ना माने। अरे, तब तो हम कांड करत रहे, करत तब तो तोहने हमें गलत ठहराया। जब हकीकत में हम, तब हम हकीकत में कांड करे चालू कर दिए। अरे बप्पा रे बप्पा, तबे त कहा था माई काहे पैसवा ना देता। अरे जिन मारा, हमका माई क मारा, ओ कम ना आई। मत सब के माई क लजात हऊ। का करे है रे? का करे है रे ये? तोहे चिल्लात रहन बड़कू, माई, पानी आए रही दे। अरे, अरे बड़कू, ये लजादुर बनी हो। अरे, ये मिले था बजड़वा में, लजादुर बनी हो। हाँ? हाँ? ए, जा बेटा, तो छुआ जिन हमार डार्लिंग के, मूड खराब हो जाए बाहर। अरे, देखा था रे भौजैया, मार। मार, मार, मार। अरे, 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 जिन मारा। ए, देखा, ये बोला जिन मारा। चंडाऊ कान मार गया था तू। अरे, मोरे मायर। बहुत पिरात है। आई खोला मुँह, बता देखी हम। त इहे करबे बताओ। अरे, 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 करब, इहे करब, हम ओकरे संगे रहब। ओकरे साथे रहबे? हाँ। करे तैं का करबी रे? हाँ, जब जान गया त हम और रहब। अरे हमारी माई रे माई पगड़िया डुबावत है। अब तोरा रहते भाग नहीं घरे, नहीं तो करे संगे हो जो सेट। अरे मोरे माई रे माई, आज बहनिया न बताए हो, धन्य न सारन, आज ही का करे चाहत रहे रे तैं? अरे बाप रे बाप, अरे माई रे माई, अरे हे। माई रे माई। एकरे लाज ना आइबे, जब हम पैसा मांगत हई त कहत ना आइबे, इतना पैसा लेके आए बाटे, या देखत है। हम बहुत मांगत रहे ना दे। बापा रे बापा, अरे मोरे बापा रे बापा, कौन ना पैसा। गाड़ू तहार एकर इतना मन बढ़ावे। समझ में भाई ना डार्लिंग हो। चल नाई पंचायत बटोरा के हम बेइज्जत करब भरी पंचायत में। काहे ते बेइज्जत करबे? सीधे से मान जो। कौन बेइज्जत वाला काम करे है? कबो 1 रुपयो के देहे है तैं? ओके 1-1 रुपयो के तरसा ले, जौन तैं ना करे, ओके हम करे। पैसा कौड़ी हम दे ओके। उनकर प्रयोग खियाओ, चाहे मार नहीं आओ, तो उसी का मतलब? काहे ना, हमसे बहुत मतलब। भौजी, हम पंचायत बटोर दी? हाँ, पंचायत बटोरा तू। सम्मानजनक आदमी बटोरे, बात तक थुकवाई। अरे चल, का थुकवाई बे, चल, चल। आज समझते निगाह में उतर गई। चल, चल। ए, चलो मारी जी ना, चलो। आवा।